हो, होली खेले रघुबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। बुढ़ौती में तू बैठ के, अरे, का बे? बाटा गावत गाना। हाँ। रड़ुए हम रहब का जिंदगी भर? सोचे थे, तोहरो करवाए दे, अपनो कहीं अपन करवा राजू, बुढ़ौती में। अरे, निकल, चुप रह, चुप, हल्ला जिन कर, का चिल्लात रे ते? चिल्लात का है? बैगन। करवाए दे, तोरो बियाहवा करवा दे, सोचे थे यार, एक पतोह आई यार, घरे में खाना पीना बनावा खातिर, तो बड़ी दिक्कत हो हाँ, तो जल्दी लेके आओ, हमार कहीं के हाथ उधर के लाग, रोटी वोटी बनवत के। और तोरो, तू बना ना आवत बा, तोहर माई नाराज होई थे। हाँ। चलो, बड़ी सांसद बा, हम जाना चाहिए। चला जा, हम हाँ, ठीक है। हाँ, आज ही जाके देखा लड़की, बता देख रहे जा। हाँ। तनी फोन लगाई, देखी कहाँ है। हेलो, अरे जय जय राम भैया, जय जय राम। हेलो, अरे भैया, वो जवन रिश्तवा कहत रहा। हाँ? हाँ, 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 उहे, उहे। हाँ, उहे तनी लड़कवा सबने भैया, होई यार तो ठीक रहत, नहीं ससुरा रही भाग जाए, बड़ी चला ठीक बा, हम कल आई जाब। ठीक, ठीक भैया, टाइम से आई जाब, एकदम परेशान नहीं हो। हाँ, तनी करवाई दी हुई के। ठीक, ठीक, ठीक। देखा भाई, गोरे सार आए थे ना, हमें कहे दादा तैयार रहा, हम आए सब करवाए। अरे हाँ भाई, सरवा ब्रेकवा ना लगा। करे ते घोड़े के साथ तोर नाम आउट है, और ते कब कहे ते बहिन का आवत है? अरे राजू, सरवा ब्रेक ना लागत बा, अच्छा चला। केहू दुआरे चलबा ससुर देखभाल करे चलत है। चला, चला राजू, सरवा। हाँ, बुढ़वा पतोह देखे। अरे, हाँ? ब्रेकवा सरवा ढील होई रहा राजू। चला, आवा, चला। चल बैठा, रुक, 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 भागत का है ससुर, रुक। बैठा। ए, बैठ, हम बैठ। काहे? ऐसे वाला बैठा, ऐसे। बैठा। चल, आराम से ले। अब बैठा राजू, बैठा। गिराए, गिराए मारा। अरे, ए रंजू। का? ते पी गया है? बैगन। नहीं, ते ना उतर। ठीक है। आयो रे माँ। बैठा। अगर यही बात खड़ा हो रहा। आप बैठा, पैदल ले चलो, बैठा। चल, चलिए। लड़की दिखावा जा, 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 राम। अरे बजाय 70 किलोमीटर आई है, कितना दूर बहन बारे? राजू पहुँच गए बस का। उतरा तो नहीं बताई, पैदल चला, नहीं पहुँच गए राजू, बेइज्जती हो, चला। चला। का भैया? ए चाची, ए दादा देखा आए रहन, बिट्टी के कल फोन हम कर रहे हैं। अच्छा ठीक बा भैया, बैठा जो ना, पानी वानी ले आई। पानी जिन ला, बहुत देरी होत हो, लेके अब बिट्टी देखा जल्दी चला। अच्छा ठीक बा, लेके आवत है। पानी वानी का परेशान। ठीक बा, ठीक बा। वहू लायक ना है पानी, जौन तात चाल। चला बहिनी, जौन अब आई हैं देखा, तोहाँ देखाई उखाई देई, तब बुढ़ऊ से हम बतियाई, तब पूछी उछी। ला भैया, लड़किया हमार आई बा, देखो खिला। खुश रह, खुश रह। देखा कितना संस्कारी बा। हाँ, ले जाना। देख ले भैया, जौन हमार लड़की संस्कारी बाटे, कुल पढ़ी लिखी बाटे, है हर चीज की गुण सहूर कुल बा। लड़किया पढ़े हो? हाँ, पढ़े बाटे। हाँ, ठीक बा। एमए पढ़े बा। एमए ससुरा हम ना जान का होते ते बताओ, पढ़े लिखे बस बात करना समझ अपने के तीन पैरों में। लड़किया के माई बाप ना है, चाची के एकर कुल है। चल, कौन दिक्कत हो? तब ठीक बा, हमें नहीं, पसंद पूछ ला कुछ और। लड़किया के हमरे पूछे को तो पूछ ही ली है, बाद में जिन कहे कि जौन अब पूछे ना दी लड़किया। नहीं, कौनो दिक्कत ना, हमार लड़किया पसंद हो, अब देख लो। और एक देखा, एंकर भाई रहत है। हाँ। वो बा, संख्या रहत है, तनी चला, ठीक बा, कौनो दिक्कत ना बा। और हमें मंजूर है। ओ भैया, खेत ओत बा कि ना बाटे, दुनू जने अपने में बतियात है। बा, खेत बा। खेत बा, 12 बीघा हमरे खेत बा, देखा, एक लड़का बा। हाँ। और ओके हम इंजीनियरिंग पढ़ाई पढ़ावत है। पढ़े लिखे वाला लड़का सही बा ना? इंजीनियर, बताऊ तो अरे, नहीं। इंजीनियर वाला। अच्छा, अच्छा। हाँ। का से हम पढ़े लिखे ना है ना, ई मारी पूछे के होई जात भैया। हाँ। ऐसे बोल, बोल, तब चला, तब, हाउ कुल, तब दिन बार धइला। दिन तारीख रखबा भैया? ढाई 3 तारीख हमर लड़की पर, हम लड़के को बियाह अब वो देखा, हम कुछ वो देबो बना जो ना, हमरे कुछ बा वो ना है। और हम कुछ ना चाहिए, हमें और ले चलब उहे मंदिर में, दुइ जने के बोलाई के भैया, दुइ जने के सामने बियाह शादी कर देब। चलो, वो ठीक बा। आ कुछ हम देबो ना। हमें कुछ चाहिए ना कहा। चलो। ओ भैया, इहो लड़की बहुत सुंदर बा हो। जान ला तो जनई के रोटी खूब निक निक हुआ है। हाँ, चलो तो चली। चला तब धर लिया जाए अप्रैलवा में। चला अप्रैलवा में बा। अबे नहीं है, देखा जब भाई होई, करवाई है। चला ठीक है। चली। आयो रे माँ। ए रानी। का हो? हम जात रहे मलनी। का करे? जात रहे, काम रहा, बताओ, तोहे कुछ खाए को तो लेते आई। जाते हैं तब कुछ खाए बिदा लेते आया। हमरे मलनी में दू चीज बहुत मशहूर बाटे। काव काव? एक में बस आपके मिर्ची, एक बाके चाचा के या दो बर्गर। बात कर रहे बाबा। अब बताओ का का लेके आई? जब दुनू मशहूर बाटे तब दुनू तू लेके आए, हम दुनू खाबे। दुनू? हम कहत रहे थोड़ा एटीएम में गए पैसे निकाले, पैसा ना निकला। पैसा चाहे? हाँ, पैसा अगर हो तो दे तू। ओकरे बाद तोहे तो कल निकाल के दे ही देब। जाती तब लेके आई दोनों चीज है। तनी जल्दी आया। जल्दी आए, बैठी रहा तू। ठीक बा। हाँ। ए रानी। और वो। ए? हाँ। हे हो? तू गरहा बर्गर आने कैसे सोई गया? भूल गए। बर्गरवा ना लाया? भूल गए, कल लेके आए। तू पी के आए बाटा का? ये। पी के आए बाटा आज? ये। आज भैया को कॉल फोन की। ठीक है। हेलो भैया, कहिया अइबा? हम इहाँ रहब, अब ना तू आवा। ठीक बाटे, बिहान अइबा? आवा तब बताइब हम, यहीं अइबा तबे बताइब, फोने पे कुछ ना बताइब। ठीक बा। बहिनी, कहाँ आई रे बहिनी? अरे हम का बा बहिनिया? का बा? बीरानू। No, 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 no. का बा रे बहिनी, का बा? ऊंची ऊंची बखरिया देखी बिहइला हो बीरानू। जिन रो, जिन रो, जिन रो। जिन रो, चुप रहो, चुप रहो। अंदरवा के मरमिया ना देखा हमरा बीरानू। आए हो बीरानू। अरे बाबा, चुप रहो, चुप रहो। चुप रहो, बाबा, चुप रहो। चुप रहो। का बताओ, बताओ, का बा? बीड़िया पियत मैं, उड़त मैं, खोखा ते आवे भैया बीरानू। चुप रहो बहन, चुप रहो। और सुनबा भैया, भाई कपारे हाथ धरबा। का बहनिया, का बा? दारुआ बहुत पियत है। चल बहनी, तो अब अपने घरे चल, चल तई ऐसे। नाहीं भैया, हम घरे ना जाबे। तो घरे न जाबी तो चल ओकर साथ दवाई के साथ ठिकाई डॉक्टर, ई सब यादव के यहाँ बहुत बढ़िया दवाई देते हैं। ठिकाई जाई उ, रही गाँव सब उ। इतना दिन ठिकवा देना, बहुत बढ़िया डॉक्टर हैं। चलो, चल ओकर दवाई देवा दे। ठीक बा भैया।